बहिनी आई नाई अबहिन तक, राह जोहत जोहत चली आयन हम खेते में खेत निरावे। का जनी काहे आई नाई, हर साल ये चली आवत रही 2-4-10 दिन पहिले रक्षाबंधन के, अब की देखाई नाई पड़ी। हेलो, हाँ मोटका बहिनी, खुश रहा बिटिया, खुश रहा। यह तहार आज हम दिन भर राह जोहत हई, काहे नाई आयो बहिनी? का भा, तोहरे बूढ़ा तबीयत खराब है? त अइबू नाई भैया के रक्षाबंधन बान्हे अपने? गाँव घड़ी बहिन बिटिया जुटी हैं, खाली तू ही नाई आए हयू। हाँ, नाई आ पइबू? भैया के भेज देई? अच्छा, छोड़े लायक नाई बाटे। नाई, नाई बिटिया, बूढ़ा के सेवा पानी कराओ। ऐसन बात है, तोहरे भैया के हम भेज दीत है, बन्हा के राखी चलइहैं। ठीक बा, ठीक बा बिटिया ना, हम खेते आ रहन, खेत निरावे। तोर राह जोहत रहन बहिनी, नाई देखाई पड़ी तो हम कहेन चली खेतवे में। हाँ तो बहिनी चली थे, तोहरे भैया के तैयारी कइके भेज दी। ठीक बा बिटिया, चलो रखी थे। चली बेटवा के तैयारी कइके भेज दी मोटका बहिनी किहाँ, जाए के बन्हाए आवा। हर सलिया बहिनी आवत रही, अब की भैया चला जइहैं तो का होइ जाई। हाँ बहिनी, जब उनके बूढ़ा के तबीयत खराब बा त जबरदस्तियो नाई कह सकतन कि बहिनी चली आवे। हाँ, जौन धरे उठाए है देवे लेवे के, बेटवा के कुल दे दी थे, आपन रक्षाबंधन बन्हाई के चला आवे दे लेके। ठीक है भैया, तब अपना आवत है ना, हम ना आई थे तब। ठीक है भैया, और सब बढ़िया बाटे ना, मम्मा ठीक ही ना? हाँ, यहूँ सब ठीक है। हाँ। मलकिन। ठीक है भैया ना, तब टाइम से आइ जायो, हम रखी थे, तोहार जीजा का जनी का बुलावत हिन। ए मलकिन। का हुआ, का चिल्लात हयो? कहत है मलकिन, अब की नाई जाबू का रक्षाबंधनवा बान्हे अपने भैया का? चले के बाटे तो जाओ, जल्दी से तैयार होइ जाओ, ले चली बन्हा लाई। नाही सलोनी का पापा, अब की हमें नाई जाए के बाटे, हमार भैया खुद आवत है राखी बन्हावे। पक्का नाई जाए के बा ना तुहें? बाद में ई ना कहू कि हम नाई तुहें पूछे, नाई लेके गए रहने का, जान लिहू। हाँ, हाँ, जब हमार भैया आवत है राखी बन्हावे तो हमें कौन जरूरी बाटे जाए के? नाई अउतिन तब जातन। चला ठीक है बाटे, अब की तोहार भैया आवत हईन, हर सलिया हमार पैसा खर्चा करावत रहू, अब की तोहरे भैया के पैसा खर्चा होई पेट्रोल का। मलकिन हो, तनी जाए के चाय ले आओ, तू पी ले तनी एक कप बनाई के, जाओ तो। चाहवा ले आई थे, पी के जाए के बाजारे चला जाओ। हमरे भैया खरती पानी पिए खरती मीठा उठा ले आओ, नाश्ता पानी करे खरती समोसा कचौड़ी उचौड़ी ले आओ। अरे तोहार भैया लेके अइहैं मीठा ना, वो दे दिहू पानी पिए का। और का नाश्ता पानी करिहैं, खाए टाइम पे आवत हिन तो। हाँ, कह दो खाना ना खाए तब चला जइहैं। जाओ जल्दी सब चाय बना के लेके आओ। कंजूस मक्खी चूस, हमरे नैहरो केहू आवत है ना, त ऐसे इनके सबके स्वर्गवा सून होइ जात है। खाना डायरेक्ट खियइहैं, नाश्ता पानी नाई खियइहैं। इहे इनके दीदी जीजा आए होतिन, और क्या आए होत इनके नाते रिश्तेदार में, तब बरोबर खातिर भाव करतिन। बेटवा हो। का बा माई? बेटवा हो, तोहरे मोटका दीदी का फोन आए रहा, कहत रही बहिनी कि अब सो हम नाई आ पाइब, उनके बूढ़ा के तबीयत खराब बाटे, तो कहत रही कि अम्मा हो भैया का भेज दियो, तो भैया चला जाते बन्हाए होते रक्षाबंधनवा। ठीक बाटे अम्मा, दीदी नाई आ पावत बाटी तब की हम ही चला जाइत है, राखी बन्हवाए आइत है। वैसे भी मेहररुआ के भी नाई ले जाए बाप की ससुरारी, ओकर भैया आवत है राखी बन्हवावे। तो भैया तो मोटका बहिनी के रक्षाबंधन बन्हवाई, हम बैग तैयार कर दिए ही, इमे साड़ी साया ब्लाउज आ एक ठो चानी का पाउचिया बाटे, आ काजू बादाम और मिठाई उठाई बाटे ना बेटवा, दे दियो एका। ई देखो हमरे घर का अत्याचार, बिटिया नाई आई तब्बो, तब्बो मार के बांध छुअर के दियत ही बैग भर के, साड़ी कपड़ा जेवर पात, कौन जरूरी बाटे ई कुल दियवे का, हैं? और मोटको काहे नाई आवत बाटी? सोचत ही मार खर्चा बर्चा ना लागे, कुल भयवन के लागे। बहुत होशियार ही ना मोटको, देखत ही वो कैसे रक्षाबंधन बनिहे, हम जाए देब तब ना बांधे पइहे। बुढ़िया टुढ़िया ना बहुत बाटी, बहुत कुल चीज उठा उठाए के जेवर पात अपने मोटकी बिटिया के दे दियत बाटी। हर साल कौन जरूरी बाटे जेवर पात दियवे का, हैं? इनका मर्द बैठा बाटे जौन कमाई दियत बाटी बनवाए बनवाए के, कबो सोने का कबो चांदी के, जब आवत ही तब ले ले जाती ही। का अम्मा, मोटका दीदी का कुल दे दियब हम। हाँ बेटवा, ई कुल तो दे दियो, ठीक बाटे, लेकिन अपने तरफ से मर मीठा लेके जाए, उसे हाथ झुलावत ना जाए। और थरिया में रक्षाबंधन बांधी हो बिटिया तो 1000-500 दे दियो, ठीक है? हाँ, उनके बूढ़ी बूढ़ा रही है, जेठ जेठान रही है, सब काऊ कही। ई बुढ़िया टुढ़िया का ना बस चले तो घर दुआरा अपने बिटिया के नावे लिख दिया तब्बो कम पड़ी। हाँ, मने बैग भर के दिए ही ना, इनके बूढ़ी बूढ़ा जेठ जेठान देखिहैं, इनके बेटवा जब अलग से दिए ही तब वो कुल देखिहैं। अब हम तो बिल्कुल ना जाए दियब, नाई जाए दियब तो नाई जाए दियब, चाहे जौन होइ जाए। अब लिखा हम कह देब कि हमें नैहरे लेके चलो, हमार भैया ना आई हैं। ना हम जाए देब, ना मोटका राखी बांध पइहैं और ना बोरिया बिस्तर जौन बांधे हैं ना, उ दे पइहैं। हे हो, चलो हमरे नैहरे रक्षाबंधन बन्हवावे, हमरे भैया का फोन आ रहा, नाई आवत हिन वह। तोरे भैया जबान के पक्का नाई हैं का? कबो हाँ कबो ना करत बाटिन, हैं? अबहिन तो कहत रहू कि हमार भैया आवत हिन, अब तू कहत बाटी हो भैया नाई आवत हिन, लइके चलो। हम कहूँ नाई जा पाएब, हम अपने मोटका दीदी के यहाँ जाइत है, हमार दीदी नाई आ पावत बाप की। हे सुनो, भैया हमार बहुत जबान के पक्का हैं, जानो कि नाई, तोरे खान दोगला नाई हैं, ठीक है? हमार भैया आवत रहिन, लेकिन गिर गइन मोटरसाइकिल से ना, तो उनके गोड़वा में चोट लग गए। ई नाते कहत रहिन बहिनी कि हम नाई आ पाएब, तू चली आओ, फोन किए रहिन। या दुलहिन, अबहिन तो बेटवा मोटका बिटिया के यहाँ जात बाटे, वहाँ से लौट आवे दे तो ना होई सझवा चली जायु, भले रात रुक के सुबेरे चली आयो रक्षाबंधन बांध के। हे बूढ़ा, तू आपन दिमाग ना लगाओ, मने तोहार बिटिया पहिले रक्षाबंधन बांध ले और हम अपने भैया के राती के रक्षाबंधन बांधी? नहीं, हमें ही लागे जाए के बाटे तो ही लागे जाए का, जान लिहू। काहे तो इतना जिदियान बाटे? जाए दे, हमें लौट के आवे दे बहिनिया के यहाँ से, तो तोका ले जाब। अहिनिया ना बहिनिया के यहाँ जाए दियब हम, समझो कि नहीं? पहिले हमरे नैहरे हमें लेके चला। दिमाग तो खराब करो ना, समझू कि नाहीं? अबहिन तक इनका भैया आवत रहिन, जब देखी कि हम जाइत है अपने बहिन के यहाँ, त एनहू लबलबाई गई। तुम्हें हम कुल जानित है, हमरे बहिन के बहुत तू देखे जरलियो ना, चाहतिउ नाहीं कि हम जाई बन्हाई आई, ई नाते आए बाटू कि हमहू चले के बा ना। हेला तो एहरिन बेगवा, देखी तो तू अपने दीदी के यहाँ कैसे जाता बाटे, हेला तो। का थई, बेगवा दई दे। नाई देब, नाई देब, देखी तो तू कैसे जाबो अपने दीदी के यहाँ, नाई देब तो नाई देब, हमें हमरे नैहरे लइके चलाओ। अरे हे बेटवा, एतना करकच बवाल कइके ना जाओ, नाहीं तो कुछ होए होए जाई तो उहो जिंदगी भर का एठू होई जाई। रहे जाओ, मोटका बहिनी के हम फोन कइके कह दीथे, बहिनी कैसे चली आओ, एका ले जा अपन, ले जा करे भैया के रक्षाबंधन बन्हा ला, जब कहत बाटी एतना तो मार करकच किहे बाय। ठीक बाटे अम्मा, तब दीदी का फोन कइके बोल दे। आ दुलहिन, ला एहरिन दियो बेगवा, बिटिया आई रक्षाबंधन बांधे तब देबो का, लाओ। बेगवा ना बेगवा दिया बूढ़ा, हर सलिए जरूरी बाटे बैग भर भर के रक्षाबंधन बनवाई दियो। सारा मर्दे का कमाई उठाए उठाए बिटिया के ऊपर लुटाई देती है बूढ़ा ना। कौनो चीज हमार शौक पूरा हुए, कौनो चीज हम मांगी तो ना मिलत है, बिटिया बरोबर मिलत है बरोबर। हर साल सोने चांदी का गहना बनाई के रक्षाबंधन कर देती है बूढ़ा ना। अरे दुलहिन, ओकरे न्योते हम कुल निकाल के रखे, कैसन तू कहत ही नाई देबै? हे लाओ, हे अंधिया, तोहरे मर्दे का कमाई नाई बाटे, उ कुल हमरे मर्दे का कमाई हो, हे लाओ। ए बूढ़ा, तोहरे मर्दे का कमाई खाली तोहरे बिटिया का हक बाटे लेवे के? बेटवा क हक नाई बा, पतोहिया क हक नाई बाटे का? जब होत है तब वो बैग भरे रहत ही बिटिया के देवे खातिर। ए माई, ई बजिनवा से ते बाज ना, जाए दे, हम दूसर लाई के कोनो सामान दे देबे, दे दिहे दीदी के। ठीक बाटे बेटवा। हे सुन, जल्दी से जा तैयार हो, तोका लेके चली, बहस ना कर, आउक बाटे हमें लौट के, फिर हमार दीदी आ जाए तो हमहू बन्हाउब रक्षाबंधन, जा। नदी के गाड़ू, एक बार तू हमरे संघरिया चलाओ तो, हम तुहाँ आवे दियब तब ना तू अइबो अपने दीदी से रक्षाबंधन बन्हावे। बैग भर के रक्षाबंधन के बनवाई दीहैं अपने दीदी के, हार गहना झुमका झाला पाउजिया दीहैं बूढ़ा, बड़की आए बाटी धन्ना सेठ बन के। चली मोटके बहिनी के बोल दी फोन कई के कि बिटिया चली आओ, कैसे कई के तोहर भौजैया नगिनिया ना नाई जाए दियत बाटी तोहरे भैवा के। हर साल हमरे बिटिया के रक्षाबंधन खराब कई दियत ही, का जानी कहाँ दलिद्दर घर के बैठावल रही, चली आई। अम्मा, अरे मोटका बहिनी आई गयू? अम्मा जब फोनवा की हो तो तुरंत निकल आयन है, तैयार वैयार बैठी अगोरत रहन भैया के, तो ऐसे चली आयन। हम कहन कि चली बान्हि आई हमही, जब भैया ना आ पावत हन तो साल भर के त्योहार हुए, भैया कलाई सूना रही। अच्छा किहू बिटिया जौन चली आयू, का करी तहा जौन भौजैया बाटी नाई जाए दिहिस तोहरे भैवा के, नाई तो उ तो जाते रहा। अच्छा अम्मा, आओ बात बात में अकोरवो नाई दिहू, आओ अकोरवा तो दे दो पहले। अम्मा हो, भैया कहाँ हइन? घरे हइन? तो बुलाई दे, लो रक्षाबंधनवा बांध देई और हम चली जाई, रुकब नाई। बूढ़ा के हमरे तबियत नाई ठीक बा, ई नाते नाई आवत रहन, लेकिन तोहर दामाद राम कहिन कि चली जाओ, नाई तो तोहर अम्मा के बुरा लागी, तोहरे भैया के बुरा लागी। ई नाते घंटा खाती आई अम्मा, लाओ बुलाई दो भैया का। हाँ, हाँ बिट्टी, बहुत बढ़िया टाइम पे आए बाटियो, निकले ही वाला रहिन, जात रहिन ससुरारी मेहरारू के लइके, तो बुलाई दी था, बांध दे तब जाए। ए बेटवा। अरे मोटका दीदी, नमस्ते। खुश रहो भैया, आओ बैठो खटिया पे, बांध दी रक्षाबंधन, बहुत लेट हुआ था भाई। पैरी पना दीदी। खुश रहो हमार बिरनू भैया, कोनो दुख तकलीफ तुहे ना आवे, भगवान कोसों दूर रखे तुहे, खूब आगे बढ़ो, खूब तरक्की करो। भैया आओ बैठो जल्दी से, आओ बांध दी रक्षाबंधन, हमरे घरे केउ बाय नाई। ठीक है दीदी। अम्मा तनी 1 मिनट थरिया पकड़े रहो, ये तो। ठीक बा बहिनी, पकड़े है, बांध दे रक्षाबंधनवा। भैया मोरे राखी के बंधन को निभाना, भैया मोरे बहना को ना कभी भुलाना, भैया मोरे। ले भैया मिठाइया खाई ले, जल्दी जल्दी में कुछ मीठा नाई ले पाएन है, जलेबिये ले पाएन है, तो ले खाई ले भैया। अरे दीदी, वैसे भी हमें जलेबी पसंद बाटे, ला। अम्मा, दीदी खातिर जौन दोबारा कुल लेके आएन है, लाई के दे दे दीदी के। ठीक बाटे बेटवा, लेके आवत हई हम। और बताओ भैया, भौजी कहाँ बाटी, नाई देखात ही? दीदी हो, तैयार हुआ थी तार भौजी, लइके जाई थे ससुरारी रक्षाबंधन बन्हावे। हे मोटका बिटिया, हले तोहरे भैया के तरफ से। अरे अम्मा, ई कुल का कौन जरूरत रहा? राखी हम बांधे आ रहन, लेवे थोड़ी ना आ रहन। अरे बिटिया, काहे नहीं जरूरत बाटे? कोनो दो चार ठो हमरे बिटिया है, तू ही तो है, खा लिया, तोहार हक बाटे। लियो बिटिया, लियो। ठीक है अम्मा, लाओ। जाए नाई दिहन जौने मारा कि कुछ दे ले ना पावे, लेकिन ये मटका चली आई कैसन, देखा मुंह उठाई के पावक नाते। अरे भौजी नमस्ते। हटा तो बूढ़ा अगवा से। अच्छा दुलहिन, अकवार अकवार देबू बहिनी के, जाओ अकवार दे दे जाओ। हटबू कि नाई अगवा से? का बे भौजी, नमस्ते किहन कुछ बोलू नाई, और इतने गुस्से में काहे है? कोनो गलती होई गई हमसे? नमस्ते समस्ते अपने लगे रखे रहो, हमें नाई चाहिए नमस्ते मस्ते। हे लाओ यहाँ दिया तो ई साड़ी अंगूठी, पावक नाते जौन चली आवत ही मुंह उठाई के। अरे भौजी, कैसन हथवा से छोड़ लिहू कुल सड़िया और सामानवा? छोरी ना तो का करी, पूरा धना दौलतिया तोहरे ऊपर लुटाई दी का? हैं? महतारी तो जौन पावत ही तौन देते ही, भाई जौन चोरे चुपे दियत ही उ अलग है। ने हमरे लड़के बच्चे नाई हैं, तू ही जब कुल दे उठी तो हमें लड़के बच्चे का पइहैं? अरे हे मलकिनिया, ई कौन आदत हो तोर? हाथे से छोड़ लिहे दीदी के, मने का राज रियासत दीदी के हम अम्मा और हम दे दी थे जौन ते इतना चिढ़ी बाटे, तोहरे लड़के बच्चन का हक मारत बा हमार दीदी, हैं? देखा थे दे। पाई मारे बैठा रहो खटिया पे, तू ही आज नीक होते हो ना, तो इतना तोहरे माई के मन नाई बाढ़त, जौन होत है तौन उठा उठा बिटिया के दे दिया थी। का लेके आए हैं जौन इतना दिया था बाटे। सोने के रक्षाबंधन लाई कि चानी का? 10 रुपया कोई धागा ले आई और 10 रुपया का जिलेबी ले आई, होई गया इनका रक्षाबंधन। 20 रुपया खर्चा कर दी और 15,000 का कुल सामान लेके जइहैं। बड़ी होशियार ही है मोटकाऊ। अरे भौजी, उ जल्दी जल्दी में हम जलेबी लेके आई गए हैं, नहीं तो हर साल ये जनते हो छेना मिठाई लेके आई थे। अरे छेना मिठाई लेके आवत रहू तबो कितने ले आवत रहू? 500 का ले आवत रहू, बहुत करत रहू। तो लेके तभी तो जात रहू बीसन पच्चीसन हजार के, तो उन्हें तोहर घाटा नहीं, हमरे ही सबका घाटा हुआ था। चली आवली हो हर साल, जरूरी बा हर साल रक्षाबंधन बांधे के? अरे 2-4 साल बाद आवा करा, 2-4 साल बाद बांधा करा। अरे भौजी, कहूँ बम्बई, दिल्ली, कलकत्ता, विदेश में थोड़ी ना रहत है जौन 2-4 साल बाद आई। ई बगलिए में रही के कहा तू 4-5 साल बाद आओ। ए दुल्हनिया, तू तिहारे के दिने नाई ना करकच करे के चाही। भाई बहिन के इतना बड़ा तिहार बाटे, तू उहू दिने मार के अरगला किहे बाटू। जौन मोटका के हक बनत बाटे, रक्षाबंधन बनवाए, वतना तो देही लेहे के चाही। दे दो, नंदी नंदा के देवे लेवे से घटत नाई दुल्हन, और बढ़ंती हुआ था। दे दिया। ए बूढ़ा, बहुत दिहू लिहू अपने मोटका बिटिया का। अब एक फूटी कौड़ी ना देवे दियब। अब तहार मलकाना खतम, अब हमार मलकाना हमार। कुल उठाए उठाए दे दी। मने हमरे आगे लड़के बच्चे नाई हैं का? ए भौजी, हमें कुछ चाहबो नाई करी, खाली हमार भाई सही सलामत रहे, तोहरे लोग खुश रहे, हमार नैहर बाढ़े, और हमें कुछ नाई चाही। हम पाव के नाते थोड़ी ना आई थे। हाँ, पाव के नाते नाई आवती हूँ, तब सुनी हो भवा नाई आवत बा, दंदनाई के चली आई है। जानत हूँ ना, हर साल ये बीसन पच्चीसन हजार का सामान पाई थे, नाई जब तो घाटा होई जाई, ई नाते चली आई हुआ बाटी हमें पढ़ावे। ऐसन कौनो बात नाई बा भौजी, हमें तोहरे लोग से बात करे और बहस करे का टाइम नाई बाटे। उठबा हो सलोनी के पापा, लइके चलबो हमरे नैहरवा कि नाई? अपना तो बनाई के बैठा हो। का करी मेहरारू का, ऐसन भगवान केहू मेहरारू ना दिया, कितना हमरे बहिनिया के बेइज्जत किही से। अरे उठबो कि खूंटा गाड़ लिया हो? ठीक है, ठीक है, चलो। चलो बैठा ना रहो, लेट हुआ था बाटे। मोटका बहिनी, अपने भौजाई के बात का बुरा ना लागी, ओकरे तरफ से हम माफी मांगत हई। का करी, बड़ी मुँह छुट्टी बाटी, जौन मुँह में आवत है तौन बोल दिया थी। हम बहुते परेशान होई गई बहिनी। अरे अम्मा, ई का करत है? हाथ जोड़ के हमें शर्मिंदा करत है। ई कुल हाथ ना खाली बस आशीर्वाद देवे के लिए उठावा करो, माफी मांगे के लिए नहीं। भौजी जौन किही तौन उनका करम जाए दे होई, हमें कुछ पावत लालच में थोड़ी ना आई थे अम्मा, हम तो अपने भाई और तोहरे नाते आई थे ना। हाँ बिटिया, हम जानी थे। हाँ, तो अम्मा टेंशन ना ले, हमें भौजी के बाती का कोनो बुरा नाई लाग है। हाँ, हम जानी थे उनके कि नेचर कैसन बाटे, तो टेंशन ना लियो अम्मा। तो बिटिया रुक जा, हम कुछ बनाए नाई दी थे, खाए पी ले तब जा। अम्मा खा पिए तो लेट हो जाई, जाना थी हमरे बूढ़े तबीयत खराब बा, ऐसे हम उन्हें छोड़ के आए हैं। आव तो मन नाई रहा, लेकिन ये झिनको के बापा जिदी आई गए, कहीं चली जा, तब आई गए हैं, नहीं तो नाई आवत रहन। अब जाए दो अम्मा। तब नाई रुकबू बिटिया? नाई अम्मा, बूढ़ा ठीक हो जाए तब भले आए, 2 दिन रुक जाब, ठीक है? ठीक है बिटिया, तब जाओ। ऐसन पतुआ, ऐसन भौजाई भगवान केहू के ना दिए जैसन हमें दिए हैं। हमार बिटिया चली गई, से करेजा ऐंठी गए हमार। ले दीदी, रक्षाबंधन बनवाई, 1000 के साड़ी और चानी का पाउजी अब। अरे भैया, पिछले सलिया बोलत रहो कि कुछ सोने का सामान दिया भाई, झुमकी झाला, ई चानी का पाउजी अब दिया तो बाटे, यही लायक है हम? हे ललका जीजी हे, तू सहिए कहत बाटू, तू ओकरे लायक नाई है, लेकिन तहार भैया ना समझ नाई पावत हईन कि तू केकरे लायक है। उहे त भौजी हम कहत है कि मने हम चानी के पाउजी अब के लायक हई, लेकिन हमार भैया ना हमें नाई समझ पावत हईन। लेकिन ठीक बाटे, कौनो बात नाई, भैया नाई तो भौजैया तो हमार समझती। भौजी हे, बता, बता भैया के कि हम कौने लायक हई। हाँ देखा बहिनी, अखिया निकाल के देखा, एकरे लायक है तू। उ तोहरे लायक नाई बाटे चानी का पाउजी अब और 1000 का साड़ी, तू यही लायक है। अरे भौजी, ई का? तू हमें 200 रुपया देखावत बाटियो, हम 200 रुपया लायक हई? अरे हे बहिनी, ई 200 रुपया तो बहुत देखावत है तू है, तू फूटी कौड़ी लायक नाई है, फूटी कौड़ी लायक, समझियो? अरे भैया, ते खड़े खड़े से मुंह ताकत बाटे, भौजी का कुल बोलत हई ते नाई सुनत है, हैं? मुंह दही जमा उठा बाटे तोहरे, हैं? काहे नहीं कुछ बोलत है अपने मेहरिया का? अरे मलकिन, ई कुल का करत है? ते 200 रुपया काहे दिया था बहिनिया का? हैं? हम दी था ना चानी का पाउजी अब साड़ी, बहिनिया का 200 रुपया दिया तो का शर्म नहीं लागत बा? लल्लू के पप्पा, भुलाई गयो, हमरे ई सौरिया में केतना ये परेशान किए रही, दसो दिन नाई भय रहा हमें सौरी में, कुल काम करावत रही। तोहरे लोग के देखे तो झाड़ू पोछा बर्तन अपना उठाई लिए कि हम करत रही, भौजी आराम करत बाटे। आ सुअट मसाला कुल अपना निकल लिया, हमें लाई के खाली दूध ओहिम पानी मिलाई के दियत रही। हम ना भुलाबे, हम नाई भुलान है का का हमरे साथे ये किए हैं। इतना हम बीमार रहन, इतना तकलीफ रहा हमें अब की सौरी में, लेकिन का मजाल है मेहरारू हमार दुख तकलीफ समझे हुए। हाँ, ये कमो करी कुल घर के और झगड़ो लड़ावे सास पतुआ में और मजा लिए साइड में होई के। और मांगे के दई तो मुंह बावत रही ढाका भर, हमें ई चाही ऊ चाही, न करे का न धरे का कोनो चीज। भुलान नाई है हमरे साथे काव काव किए हैं, नीक किए होती ना हमरे साथे, तब हम समझतन कि हमार नंदिया बहुत नीक बाटी, वह लायक बाटी पाउजी अब और साड़ी के, लेकिन नीक नाई किए हमरे साथे। तो ये 200 रुपया लियो पकड़ो और निकलो यहाँ से। भैया, भौजी के समझाई, मने ऐसे कुल बोलिहैं। अरे बहिनिया, अब हम का बोली तोहरे नंद भौजाई में? हम बोलब तोहरे तरफ से त हमार मेहररुआ गुस्साई, और मेहररुआ के तरफ से बोलब तो तू गुस्साबू। एसे अच्छा तोहरे दुनो जनी निपटाओ। ए बहिनी, मुँह उठाए के चली आए हो, तो ऐसे हम अपने दुआरी पर से तुहें खाली हाथ नाई जाए देब। हले पकड़े 200 रुपया और जाओ यहाँ से। और आज के बाद ना रक्षाबंधन में देखाए ना पड़े, समझू कि नाई? हे भौजी, ऐसे ना कर, हमरे साथे बहुत तकलीफ होत बा। बहुत तकलीफ होत रहा बहिनी, बहुत तकलीफ होत रहा। तुसे केतना गोड़ हाथ जोड़त रहन बहिनी, यही कमवा कइलो, नाई कर पाइत है, नाई कर पाइत है। लतवा से मार मार ढकेल ढकेल करवावत रहिउ ना। लेव, लेव बहिनी, याद ना दिलाओ, बहुत हमार करेजा दुखाला जो याद कइ लीत है। लेव पकड़ो, और आज के बाद खबरदार है जो रक्षाबंधन में अपने भाई के रक्षाबंधन बांधे आयु तो। ए भौजी, आई तोरे भौजी वौजी, समझियो? भौजी ना कहो हमें, भौजी के बोले का हक खोइ दिए है। हम बहुत गलत है, बहुत गलत है, हम केहू के साथे अच्छी नाहीं बन पायन, ना हम अपने भौजी के साथे अच्छी बन पायन, ना ही हम अपने नंद के साथे, ना हम अच्छी नंद बन पायन, ना हम अच्छी भौजाई बन पायन। हम बहुत गलत किए है सबके साथ में। कितना तकलीफ भय होई हमरे नंद के, जौन उनके साथे हम कियन। अब हमें एहसास होत बाटे, जब हमरे साथे होत बा तो इतना हमें तकलीफ होत बा, इतना तकलीफ होत बा कि हमार भौजाई हमें कैसन बोलत ही। वैसे तो हमहू केहू भौजाई रहन, इतना बोल दिहन। अब हमें बहुत पछतावा होत बा। अन भाई मलकिन, रक्षाबंधनवा चली। अरे मलकिन, कैसन रोवत हिउ? सबके रोवाए वाली मेहरारू, ई आज कैसन रोवत बा? का भवा मलकिन? अब का बताई अन्हे कि का भय हमरे साथे। बताई तो बेइज्जती है, ना बताई तो बेइज्जती है। जौन इनके बहिन के साथे कियन उहे हमरे साथे भय है, उहे बताई दियन है। बुहारियन मुँह ना छुपाओ मलकिन, हम कुल जानीत है, कुल देखन है, कुल सुनन है। तू ही लायक हइये हो, बहुत अच्छा की तहार भौजी, बहुत अच्छा की, हमार तो जीव जुड़ाई गए। का? तू कुल देखे सुने है? हाँ, हम कुल देखेन सुनेन है, बहुत अच्छा की। तू हमरे बहिनिया के साथे जब ऐसे किए रहू, तो तू का जानत रहू कि तहार भौजी तहार इज्जत करी? अरे इज्जत देबू तब इज्जत पइबू, समझियो? सही कहत हो सलोनी का पापा, इज्जत दियो तबे इज्जत पाइब। लेकिन हम आज तक केहू की इज्जत नाई दियन, ना सास, ना ससुर, ना नंद, ना नंदोई, ना आदमी, ना भौजाई के, केहू के नाई दियन, तो हम कैसे पाई सकी थे? अब एहसास भय तुहें? बहुत, बहुत एहसास भय हमें अपने गलती के, बहुत एहसास भय। एक काम करो, हमें हमरे बड़की बहिनी के लगे लई चलो, हमरे नंद के लगे लई चलो, उनके घरे हम उनके गोड़े गिर के माफी मांगब। और जौलिक वो माफ नहीं करिए, तौलिक हम उनके गोड़े गिरब, थुक के चाटब। हमें लई चलो, हम अपने गलती के पछतावा करे चाहित है। बहुत अच्छी बात बाटे कि तू अपने गलती का एहसास कियो और माफी मांगबू। हम तो चाहते हैं चलो हमरे बहिन के गोड़े भार आई के थुक के चाट के माफी मांगो, चलो। हाँ, हाँ, चलो, चलो। अब समझ में आए मलकिन के, जैसे बोइहैं वैसे तो कटिहैं मनई। हाँ, जब बोए है वैसे तो कटबू। अब इन्हें समझ में आए।